जलप्रवाहपातितस्थले गले बलम्ब्यलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकठम्ठम्ठम्ठमन्निनादमड्ढमर्वय चकारचण्डताण्डवम् तनोतु नः शिवः शिवम् भ्रमन्निलिम्ब निर्झरि विलोलवीचिवल्लरि विराजमानमूर्धनि धगद् धगद् धगज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरि प्रति प्रतिक्षणं धराधरेन्द्र नन्दिनि विलास बन्धुबन्धुर पुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमानमानसि कृपाकटाक्षधूरणि निरुद्धुर्धरापदि क्वचिद् दिगम्बरे मनु నోదా వస్తుని पिङ्गळ प्रभ कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिक्त दिव्योमुखे मदान्दसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरि मनो विनोद मद्भुत भूत भर्तरि सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्ग्रिपीठभु भुजङ्गराजमालय निबद्धजाट जूटक श्रियै चिराय जायत ललाट चत्वरज्ज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गब निपीत पञ्चसायकं न मन्निलिङ्गनायकं सुधामयूखलेखय विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु न करालभालपट्टिकाधगद्दगद्दगज्ज्वल धनञ्जया పంచ సాయకే తరాదరేంద్ర నందిని కుచాగ్రచిత్ర ప్రకల్పనైక శిల్పిని త్రిలోచనే ीनमेघ मण्डली निरुद्ध दुर्धरस्तुर कुहूनि शीतिनी बद्ध प्रबन्धबद्धकन्दर निलिम्प निर्जरीधरस्तनूति तृक्तिन्दुर कला निधानबन्धुरधुरन्दर प्रफुल्ल नीलपङ्कज प्रपञ्च कालिमप्रभ विलम्बि कण्ठकन्दली रुचिप्रबद्ध कन्दरम् तुर्णा स्मरच्छिदं पुरच्छिदम् भवच्छिदम् न्धकच्चिदं तमन्त कच्चिदम् भजे सर्वमङ्गला कला कदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरि विजृम्भणामधूव्रतं स्मरान्तकं पुरान्तकम् भवान्तकं मखान्तकम् गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भज जयद्वदभ्रविभ्रमद्भुदङ्गतुङ्गमस्वस द्विनिर्गमक्रमस्फुरद्करालपालहूयव दिमि ध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रम प्रवर्त ప్రచండ తాండవ శివ षद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृद्विपक्षपक्षयो तृणारविन्दुचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समप्रवृत्तिकः कदा, कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्जरि निकुञ्जकोटरेवसं विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्कमञ्जलिम्बहन् विलोललोललोचनो ललामभालग्नकः शिवेति मन्त्र मुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् मोहनम् हि देहि नाम् सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतम् यशम्बुपूजन परम् पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्ता लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः इति श्रीरावणकृतं शिवताण्डवस्तोत्रम्